मिली कि ना मिली, कि जाई चौराहे पे पी लेई। रोज के नाटक होइ जात बा। जब चौराहे पे पी के आउब, तब यहाँ चाय लेके अइहीं बड़े मयाय के कि ले चाय। खाए के जून पे चाय ले आवत है। का बुढ़ऊ, तोहार खोखी नाहीं ठिकात बा? कहा है कि एक ठो बर्थडे बम ले मार ले। तो नाहीं, जौने के चलत है, पता चल जात है छेदी काका जात है खोखत पादत के। बंटी बबली मार लेब तो का खांसी चली जाई? अरे बुढ़ऊ, बंटी बबली से पहले अंगूरी आवत रही। अरे ओसे हमार प्रॉपर्टी चली गई, दुकान चली गई, गाड़ी घोड़ा चला गया, हाँ, हमारे पूर्वज चले गए, तो खांसी कौन चीज है? ए बनवारी बेटवा, तई इधर आवा, सुना, जरूरी काम है, तोहरे लगे आए हैं। हाँ बोला छेदी काका, ऐसा कौन जरूरी काम है आज बनवारी के याद करा? बात अइसन बा ना कि गर्मी की छुट्टी में हमार बिटिवा आए बा घरे। हाँ तो? नतियो हुआ यहाँ, लड़का पड़का सब आए यहाँ के भैया हो, ये तो परंपरा है अपने देश के, अपने समाज के कि जो सभई लड़का अपने नानी के यहाँ घूमे जात है गर्मी की छुट्टी में। का तोहूँ जात है का? अरे का यार बनवारी, तोहूँ मजाक करत है, हाँ? हमार उमर होइ गया, अब हमार नानी नाना वाला कहाँ खतम होइ गया रिश्ता, अब का करी, हम खुदे नाना बना है। हाँ तो पॉइंट वाला बात बोला, पॉइंट वाला। अरे तो वही नतीवा के एक ठो दूध पिया था, तो वही दूध बरे आए है। हम कहा दूध दे देता भैया हमका आधा लीटर रोज, जब तक हमार नतीवा रहता है। अरे देह में इतना चरौरी करे वाली कौन बात है? सीधा कहि देता कि दूध चाही नाती के पियावे बरे, और का? कई रुपया लीटर बा भैया, जौन पैसा होय बताई देवा बहिने, खर्रा खर्रा। अरे छेदी काका, तोहूँ यार शर्मिंदा करत है। अरे नाती के पियावे बरे बात है, लई जा यार, काहे बरे? अरे गर्मी की छुट्टी में घूमे आए बाटे, हाँ? इतनो नहीं कह सके का लड़कन बरे, लई जा पियावा। अरे नहीं नहीं, पैसा देबे यार, ऐसे नहीं, फ्री में ना लेबे। चला फिर, इतना रिक्वेस्ट करते यहाँ, विनती करत हा, चरौरी करत हा, तो सब बरे 65-70 रुपया बा, तोहरे बरे 60 रुपया लीटर लगाए दिहा। अब 60 रुपया लीटर, वो हमरे बिना? अरे वो सुखवा का काका खिया और वो झगड़ू अहैं, कंपेलू अहैं, ये सब यार तो 50 ही 55 में देत हैं। देखा छेदी काका, कंपेलू जौन है ना, वो कम पेलत हिन। आय? ई का कहता बनवारी? अरे यार, तनी तमीज से बात करा। हमार कहे मतलब है, झगड़ू कंपेलू हरे ना, दूध कम देत हिन, पानी ज्यादा देत हिन। अब हमरे कौन जौन बा, निखालिस दूध बा, एकदम पेवर। हो सके तोहार लड़का पेचिसौ न पड़े जलावे तोहरे नाती के, समझा? एकदम पेवर देत, पानी एक बूंद नहीं लेके बैठे पिए, समझे कि नहीं? डालत नहीं पानी। अज लेक होय तो बतावा, नहीं हम नहीं नुकुर न करी, काहे कि हम पेवर दूध बेची थी, हाँ? और तो बेची तो नहीं, लेकिन तू कहा था तो चरौरी का तहत दे देते, ठीक बा? अच्छा ठीक बा भैया, दे दे, हाँ। यही जून से दे दे, काहे कि हम अबहीं तनिक हो जाए तो लेके चला जाबे कसबा में भी दे, हाँ। ठीक बा, ठीक बा, यही जून से ले आवा। हम तनी जाते हैं दुकानी पे। दुकानी पे का करे जाता है? अरे तनी एक और नतीवा बा बड़का ना, ओकरे बरे तनी बिस्कुट कुरकुरे ले जाई, हाँ, तनी टोस ओस। अच्छा, अच्छा। हाँ, अब हम तनी शहर में रहत हैं, रहे न, त हियाँ गाँव में आई, यहाँ हम कही तनी क सुख सुविधा बढ़िया बनी रहे। वैसे गाँव के कौनो माख मलाल नहीं बनन, उन्हन मस्त हैं। का है कि ना, हुआँ चफायल नहीं रहते खेले, एक कमरा रहबे करते खाल, आ यहाँ गाँव बा पूरा चफायल बा, एकदम खुला बा, मैं दौड़त रहत हैं, खेलत रहत हैं। यही तो कही थी कि गाँव के लड़कियन मजबूत होते हैं, शहर वाले ना, शहर वाले सब पाव रोटी खाए के जियत हैं, आ गाँव वाले धय पटक गिरा तोड़ तार सब मचाए रहते हैं, एकदम मजबूत रहते हैं। ठीक बा बनवारी बेटवा, हम चलत हई, हाँ, पहुँचाए दियो। कहो बड़के पप्पा। अरे कलुआ, जब आवत से पीछे से आवत है, हाँ? हार्ट अटैक करवाबे का कौनो दिन? का उधर देखत रहे? छेदी काका आए रहन दूध आने, वही बातचीत होत रहे उनका। ए, कैसे टपक पड़े? ए बड़के पप्पा, ए तोहार भैंसिया बड़े ध्यान से हमका काहे देखत है जब भी आवत जाइत है, हाँ? तोरावत रहत है काहे बरे? बात ऐसे है ना कल्लू, ओकरे पड़ौना के सकलिया तोरे से एकदम मेल मिलत है, तो वही सोचत है कि हमार बेटउआ तो कहाँ जात बाटे, वही अपन लेरगोवा के देखत है। ए बड़के पापा, सुबेरे सुबेरे फालतू बात ना बोला, हाँ? मूड खराब बा वो वैसे ही, हाँ? ए यार, मजाक करत रहे और का। मजाक भारी पड़ जाए, समझे नहीं? जा, ऐसे बोला बोला न जाते हम। जा, जा, जवन बात रही सही बोला, और का, झूठ थोड़ी है। पड़ौना के मेल के तो है ही है, वह देखत रही। चले हम दूध पहुँचाई दे। अरे दुलही रहे बीमार, निरहुआ, निरहुआ सटल रहे। अरे छेदी काका, आवा हो दूध ले ला। अरे मंगर चाहे सोमार, सब दिन डटल रहे। अरे का भा, काहे चिल्लाता है? ए, चिल्लात नाहीं है, गोहरावत ही, आला दूध लइ ला। अच्छा, अच्छा भैया, लइ आए दे, बढ़िया बा। हाँ, अबे काल्ह तक तो चीनी अमद घोर के पियावत रहे। हाँ। अरे टेंशन मत ले, जब तक बनवारी रही दूध बराबर मिले। हाँ, मंगर हो चाहे सोमार, निरहुआ सटल रहे। हैं, दूध तो निखारे से लगत बा, अब लई चली अंदर तब देखी। सुनत हा, चाउर जौन धोए ना, पानी नाली में जिन अड़ाए, डब्बा में भर के रख दिए। हाँ, 60 रुपया लीटर बिकात बा। का बताई, चरी में पानी लगावे के बा, झुरान जात बाटे, रोज रोज सींचे के परत है। अई सुखवा सारा लई गए रहन हमार सेक्शन पाइप, हाँ, पंचर कइके लई आए बाटे। मिले तो उनका हम पेलाटे थे। देख ले टंकी में तेल ओल बा कि नहीं बराबर, सब कुछ बराबर कर ली, तब लई चली खेते में। बताओ यार, ये तेले वाले लड़कन पाइप काट दिहेन, ये घर वाले पता नहीं का कहत ही, ये मोटकी और पंचायती करत रहत है। और देखे चाहिए यहाँ, ये जनरेटर के पाइप काट दिहन लड़कन, बाद में कहे मूस काटे, पता नहीं छुरी चाकू काट दिहन सारे लड़कन। हाँ, अब चली पाइप, अरे ले आओ रे, गैलन वैलन ले आओ, जाए डीजल ले आई पहले, तब डीजल नहीं बाटे, पाइप ले आई वैसे। अरे, अरे बनवारी बेटवा। कौन है बे? अरे छेदी काका, कैसन? अरे बेटवा बनवारी, इतनी जून होई यार, दुधवा काहे ना लेके आओ? अरे काका, अब आई ना, तो ले जा। हाँ, तो ये मशीनिया के बारे में भुलाई करे। कन्हिया दुधिवा पियाए के बाद अब लइके चला गए रहे हुआँ प्रयागराज नतिया के। डॉक्टरवा कहा इनके देह में पूरा पानी न पानी बाटई। हाँ, दूध दूध पियावा करा। हैं? ऐसे कौन तो बात नहीं बाटई। हम कहा दुधवा निकाली देवा करा यार, तो पानी वानी रहत का, ओकरे शरीर में पूरा पानी चढ़ गवा। ए काका, हमरे दूधे में पानी वानी नहीं रहत है, समझे कि नहीं? ई पता लगाओ कहूँ लड़कवा ठंडा उंडा तो नहीं पियत? ए नहीं, ठंडा उंडा नहीं पियत। अरे लोग कहत हैं वहाँ कौआ कान लइ गए, त लोग कौए के देखत हैं, कान नहीं टोते हैं, समझे कि नहीं? सही बताओ छेदी काका, लड़कवा के हरमाना उरमाना ना खिया, खरबूजा उरबूजा? गाँव में आए बा त हरमाना, खरबूजा, खीरा, ककड़ी त चाप के खाते ही हैं लड़कन। हाँ, गाँव के देसी चीज कहाँ बाज में आई, कबहूँ मिला था का? बस, बस, डॉक्टर बस ही नहीं बताया कि खरबूजा और तरबूजा और हरमाना में कितना पानी रहा था, पानी वही से बाढ़ा बा। हमार दोस्त देता है कि दूधे में, हाँ, आज से दूध बंद, दूध दूध ना मिली। अरे, अरे, बनवारी बेटवा, तू बुरा मान गया यार, ऐसा जिन करा। ले अपन दूध। अरे का बनवारी, ये दूध आहे, दूध के पानी देखात बाटे एकदम। अरे छेदी काका, चिंता मत करा, भले दूध पतला बा, लेकिन ताकत में कौनो कमी नहीं बाटे, समझा कि नहीं? बात ऐसे आए ना छेदी काका, भैंसिया गई रही चरे बरे, तो वहीं तलौआ में, गड़हिया जौन नहीं बा पानी में, वहीं बैठ गई। अब भैंस जनते यहाँ, हाँ, गड़ही में गए भैंस, सीरियल देखे मेहरारू, जल्दी उठते नहीं, तो सांझे के आवत हिन, तो पेट में पानी ज्यादा चला गवा, एकरे वजह से गवा दूध पतराए, पानी भर गवा ढेर के, हाँ। लेकिन टघराए मलइया काहे नहीं निकरत? ए, बुढ़ाई गया, फिर लंठई वाला बात करत है, सठिया गया है एकदम। अरे यार, इतना घाम होत बा, इतना गर्मी पड़त बा, हाँ, मलाई कहाँ से निकरी? सब टघर जात वही दुधवे में, समझा? हाँ, ठंडी में आवत है, ठंडी में तो मलाई निकली, समझा कि नहीं? टघर जात बाटे। जाना तो हम मौसम ऐसे बाटे, हाँ, तो का करी? अच्छा। और नहीं तो का, अब मौसम के मार झेला, दोनों जने झेले के पड़ी, हाँ, थोड़ा तू सहा, थोड़ा हम सहा भाई। ठीक भैया, चलत ही। हाँ, हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी, हाँ, हमका कहा था कि दूध में पानी मिलावत है, जा, जा, हम दूध में पानी नहीं मिलाए, पानी में दूध मिलाई थी। अरे, गैलनवा लइ आओ, जाई डीजल ले आई, और टंकिया से, हाँ, लइ चली चरी सींचे के बा। कूलर कुर्ती में लगाला, त कूलिंग बनल रही। अरे छेदी काका, छेदी काका, निकला हो। अरे के भैया चिल्लात बा? अरे केस बनवारी, आज छूछे हाथे कैसे चल दिए हो? अरे दुधवा काहे ना लिया यार? दरअसल बात यह है ना छेदी काका, आज महीना पूरा होइ गया, तो आज दूध नहीं देइत हम, आज हम वसूली पे निकले हैं। हाँ। वसूली पे मतलब का हुआ? केहू के ऋण कर्जा देहे हा का जवन वसूली करत हा? हाँ? हमार बतिया नहीं समझता, मतलब कि जहाँ जहाँ दूध देइत ना, वहाँ दिन आज पैसा वसूल करी थी, हिसाब किताब करी थी, और भैंसी के चोकर ओकर जवन रहा था सब वो ले आई थी। हाँ। अच्छा, अच्छा, तब? तब का, तोहार 800 रुपया भवा, हाँ, राउंड फिगर मिलाए के फटाफट लइ आवा। 800 रुपया? अरे, कुछ डिस्काउंट उस्काउंट ना मिली? अरे, पेवर दूध दे दिया, यही बहुत बड़ा डिस्काउंट है। लइ आवा फटाफट, पैसा दे, हम चली, हमरे पास टाइम नहीं, और जगह जाए बा। लइ आवत है। ले भैया बनवारी, ले अपन पैसा। हैं? ए छेदी काका, ए, ई का? ई तो आधा ही पैसा है। अरे, 800 रुपया होता है, ई तो 400 है। लेकिन हम तो पूरा दिया। अरे बुढ़ौती में सठियाई गा का? 100-100 के चार ही नोट तो है। चश्मा लगाया तब ना दे फरियाद बा तोसे, हाँ? बात ऐसे है ना बनवारी, कल हियाँ बैंकवा में गए रहे पैसा निकाले, तो पैसा वाला निकाल के आवत रहे, तो जनते यहाँ कितना हौहरा बहत बाटे, लूक चलत बाटे, तो दोपहरिया में आवत रहे, तो हौना बहुत तेज चला, तो पैसवा उड़ि गवा। हैं? अरे, ई कौन बात होइ गई? अरे, हमार दूध के पैसा 800 रुपया भवा, तो 800 रुपया दे, हमसे का मतलब है? चाहे तोहार उड़ जाए, चाहे डूब जाए, हमका हमार पैसा दे। अरे बनवारी, कुछ बात समझो यार। अरे मौसम के मार तुमहू झेलो, कुछ तो हमहू झेली, समझा? दुनो जने झेला। मौसम खराब बाटे, इतना तेज आन्ही पानी चलत बा, लइके आवत रहे तो वही बगियो में हम कहा गिन लेई पैसा, अकेले बैठा रहे, और गिने लागे उड़ि गवा तो का करी? अब मौसम के मार झेले के पड़ी, अब हमहू झेलत ही, तुहू झेला, कुछ कंप्रोमाइज करा। ए छेदी काका, हमका चूतिया मत बनावा, हाँ? पैसा दा। देखा, जैसे तोहार भैंस तलाऊ या गड़ही में बैठ जात रही तो पानी समाइ जात रहन, और ढेर के पानी पी लेत रही तो यहाँ हमारा दूध में पानी होइ जात रहन। हाँ, मौसम के मार तू झेलत रहे, हमहू झेलावत रहे, वैसे हमहू भैया हमारो नोटिया उड़ि गई मौसम के मार से, दुनो जने झेलत है, समझा? बनवारी, पूरे गाँव के पता चल गया, तोहार दूध केहू लेई ना, तू दूधे में पानी नहीं, पानी में दूध मिलावत है, समझे कि ना? लइकन पी पी के बीमार होत है। अरे बाप रे, ई ठीक ना होई छेदी काका, समझे कि नहीं? अरे हमार चला तो दइ दिया, हाँ, नहीं कहूँ बुढ़िया के पता चला होत ना तो तोहका वैसे मार डावत, इहो समझ ले, एको रुपया ना देत ही। चला सही। आवा, आवा, दूधे में पानी नहीं, पानी में दूध मिलाए के दिहा, लइकन हमारे सब बीमार होइ गए, नाती पोता। आ चला, हाँ, पैसा ले आवा, देवे बड़ा पैसा ले लिहा। छोड़ब ना हम, एक दिन बदला लेब जरूर। ओ बड़के पप्पा, कहाँ यार? बहुत मजा करता है। मजा नहीं, घंटा करता ही। दूध दे रहे इतना निकाले। अच्छा दिया, अच्छा दिया, आधे पैसा दे। कहा था कि जैसे पैसा निकाल के आवत रहे, पैसा उड़ि गवा। पानी में दूध मिलाए के दे, हमका सब पता बाटे। अच्छा, तो तहिन गद्दारी करे? हम गद्दारी नहीं करे, तोहार दूधवा जहिन देखे वही पता चल जाई। पहली बार दूध नहीं मनई देखे बा कि दूध कैसे होत है, दूध ऐसे होत है, समझा कि नहीं? सुबेरे सुबेरे तहिन पंगा लिहे, एकरे वजह सब गड़बड़ भवा। ऐसा है बड़के पापा, एक कहावत है, दूधे के पैसा झूरे में, पानी के पैसा पानी में, समझा? तो ऐसे तोहरे साथे जवन भवा अच्छा भवा। मनई के चूना कम लगाओ, काम धाम करा, मेहनत कर कमा। अच्छा, तो ई डायलॉग तई हमका मारत है, हाँ? तई जवन पूरा गांव के चूना लगावत रहत हमेशा, जहाँ देखा वहीं। सब छोड़ा, जवन पैसा पाया चला चौराहे पे समोसा वमोसा खियावा, चाय पकौड़ी खियावा, बस बात खत्म। सही कहे ए भैया। जय राम भैया रे बहनी लोगन, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें कि हमार बड़के पप्पा दूध में पानी नहीं, पानी मिला के बेचत हैं। बुरे काम का बुरा नतीजा।